अरे बहिनी सियाजल, अरे बहिनी सियाजल, हाली हाली चिप्सिया खाइ लिया बहिनी, आ बहिनी चहिया पी लिया, नाही त बहिनी बुढ़िया आइ जाए ना त यह कहे बहिनी कि अपने नैहरवा वाले का केतना खवाए पियाए दियती बाय दखिनही। बुढ़िया देखे बहिनी बारी बारी जात हवा करे, लूकी लगा के जात है। ऊ काहे का हो दखिनहा ननद रानी? अया भौजी, तू ना जानती हो, बुढ़िया यतनी चंठी बा, यतनी चंठी बा। अबहीं काल हमार मूड़ फुहरती रही, यही चूल्हा पे खाना पीना बनवे के ताई कहती रही, तुमसे चूल्हा नाही बरत, खाना टाइम पे बनाए के नाही देती हूँ। अब अब्बे जो देखे ना कि अतना मेर मेर के पकवान हम अपने भौजाई, अपने भतीजी को बनाए के खवावत है ना, त बुढ़िया के अखिया उल्टी जाए, चाहे विश्वास ना परे त बड़के जच्चे से पूछ लियो भौजी। आई हो बड़कई बच्ची, दखिनहा बच्ची फूरे कहत है। अवर का बहिनी, अवर का, ये जान लिया भौजी, देखत बनत बतावत ना, यही मेर के बुढ़िया इनके मूड़े पे सवार रहत है, दखिनहा के बुढ़िया ना, एकदम से जान लिया कि छंछा काल, यह छंछा काल, छींकत नाक काटत, छींकत नकुना काट गिरावत है, है जान लिया तू भौजी। अब्बे जो इतना देख ले ना कि इतना बनाई चनाई के दखिनहा अपने भौजाई और भतीजी का खवावत है ना, ऊ गारी, ऊ गारी, मरे इनके पेट भर दे। और जवनी गोझिया वझिया खवावत है ना, अब्बे जान लिया वकै अखिया उल्टी जाई, उल्टी। अरे तब अबहीं भौजी का जाना है, हमारी अम्मा सीधी सादी रही, इनका सीधी सादी सासु मिल गई, तो इनका जहरीली सास के बारे के म का पता कि जहरीली सासु बने कैसे हुआ थी। दो चार छह दिन रहा हमरे घरे भौजी, तब हमरे बुढ़िया के तू नजारा देख लियो, कौनी मेर के हमार बुढ़िया है, कौने रंग के है, एकदम जान लियो कि जैसे गिरगिटान, गिरगिटान। हर कदम कदम पर रंगा बदलत चलत है बुढ़िया। अब्बे जान लियो ना, गोझिया के ताई हमका बहु हल्ला करे, बहु हल्ला। ऊ काहे का हो दखिनहा बच्ची? अरे भौजी, हमसे कहती रही ना कि होलिया पे मने अपनी साइकिल के गोझिया बनाइ लियो कि हम अपने बेटी वो खिया लाई के जाबे, लेकिन हम अतना बनाए ना है भौजी, हमरे अतना देही में जोर जांगर है बनाई ना कि हम चली 2 किलो के नहीं दा बैठक थानी भौजी, कतरा के टहल करी, हम घरे करी, बाहर करी, भीतर करी, अंदर करी, चौका करी, बर्तन करी, सगरो टहल करी, हम मने चली 2 मन के गोझिया बनाई, इतना कहाँ बा? ई तो हम एक पन्नी गोझिया चोराए के अपने बेडे में धरे रहन कि हमारे भौजी आवे का कहे हैं तो उनका होली का गोझिया हम जरूर चिखाऊ। अरे दा दखिनहा बच्ची, अम्मा तो तोहरे कहती रही है कि दखिनहा का जौने घरे बियाह के है, कौनो चीज की कमी ना, ना हमार बिटिया 5-5 साल नहीं आवत, हर चीज मन के घरे हजो हज है, बुढ़िया बहुत माना जानत है, हाथे पे टट्टी करावत है, हाथे पाए। अरे जा भौजी, एकदम उल्टा है, एकदम उल्टा है। अम्मा से बताए दिहो दखिनहा का कवन गति है। मम्मी पापा गैस देहे रहे, अब रोज गैस नाय बारे के पाए है। मने चूल्हा फूंकी ते फूंकत फूंकत ये जान लियो कि हमार जिंदगी झंड होई जाती है। ये दो ठी लुगरी पहिनत पहिनत अक्को नाही ना कि मेर मेर का धोती पहिर के घूमे हम। नैहरो नाही जाई तो वहूँ से मम्मी पापा नाही देते। कहाँ से इतना धोती पटाखा मिले हमें? आ एक ठी बुढ़िया है, अक्को दियबे नाही करत। घबरा ना हो बच्ची, हम जावे तो मम्मी पापा से जरूर बताऊबे अपने बूढ़ा बूढ़ी से कि दखिनहा बहिनी का कैसे उनके बूढ़ा सतावा थी। आही दैया, ये का होई तो बुढ़िया आइ गे। शैतान का नाम लहन, शैतानवा हाजिर होई गवा। ये दादा रे दादा, अब तो दखिनाही के रहा कुछ न होई, अब देख के बुढ़िया बौराई जाई सबका। सब हम सुनत हई, सब सुनत हई। ई बतावा, महुआ यहाँ अंगनैया में कुरै के गए रहन, यका तू फैलाए नाय पायू, आय? तोहरे आँखी दीदम मदारे के दूध परि ग रहा, फूटि गए रही, अखिया सुलुक गए रही, तहाय बरि गए रही, तुमका देखाए नाय परा, घमवा भवाए फैलाए दी, झुराए जाए महुआ, आय? गंधाए न जाए कुरे कुरे। और तब से हम गएन दुइ पलरी ले महुआ और बीन के ले आएन, और तू अबहीं पकवाने बनवत यहाँ। अब आज का तू छानत यहाँ मियर मियर के, आय? कवन तोहरे हियाँ बरात में नहीं बाय? अरे अम्मा, कुछ ना। अरे अम्मा, हमार भौजी आए रही, हमार भतीजिया आए रही हमसे मिले, हमका देखे। उहे हम कहन लाओ तीन चार पूड़ी सब्जी बनाई दी, उहे बनाई है और कुछ ना बनाई है अम्मा। का बताई राम, तीन चार पूड़ी सब्जी बनाए हैं, लीटर भर तेल तो तू सखाई दिहो, 200 रुपया लीटर तेल बाय, हैं, 200 रुपया किलो तेल बाय, और तेल महीना भर हम छौंक के खाई, और तुम्हारी फूंक दिहु एक दिन में सखाई दिहु, हैं? तोहार भतार कमाए के लाए के धई रहा, हैं? अक्का रुपया न वनका कमाए के कहा, वनका पिए खाए के कह दिया। पूरा घर हम कैसे देखत ही, कैसे भालत ही, हमार जीव जानत बा यह बुढ़ापा में। आ ये भौजाई का भतीजी के जौन है मने पूड़ी छान के खवावती हैं, ई तो ओके मर्जी राम के कुआ पे देखा, हैं? आटा सान के गरम गरम रोटी सेक देहे होतू, और सिली पे बढ़िया हरा मरचा, धनिया और लहसुन के बढ़िया जवन है, खूब नीक के नून बूक देहे होतू, और मोट मोट रोटी हथपैया पोई देहे होतू, और खाए लेती बढ़िया पेट भर जात है, उ देहू लगत है, और जवन है नीको लगत है। और ई पूड़ी पकवान खवाए अपन नाव लूटत यहा, अपन अमीरी देखावत यहा, हैं? जब तो माई दादा को दहेज नाही दिहिन तहार, मारू 10 दिन के लकड़ी सखाई दिहू, और जवन है महीना भरे क हमार तेल फूंक दिहू। देखियो बहिनी, दखिनहा के बुढ़िया केह मेर के चिल्लाती बाय, दखिनहा के औकात ही नाय न एक जबान हुमुस दिए। ओहे तो बड़कई बच्ची हम देखत ही, कौनी मेर से झल्लाती हैं। आज 15-20 साल हमें आवत जात होइ गए, हमार बिटिया जवान होइ गए, बेटवा बियाह करे लायक होइ गा। आज का बियाह करी, बिहान का पतोह आवे, तरसों का नानी बन जाई, दादी बन जाई, लेकिन हमार बुढ़िया यह मेर के नाय बोलत, जेह मेर के चिल्लाती हैं। अरे तो भौजी अखिया से देख लिया, नहीं तोरे विश्वास न परत। कहतो कि झूठे कहती हैं बड़की जिज्जी। बड़ा कष्ट है, बड़ा कष्ट है दखिनहा बच्ची का। आ ई बतावा, वह दिन तो गोझीवा मांगेन तो कहू चुकी गए, आज ई गोझीवा कौने बिली से निकारियो तू, आय? बताओ रे। अरे अम्मा, ई तो चार छह गोझिया ऐसे वही सलोनिया का, कल्लुआ का सिरजे रहन, उन्हन कहियो कहियो छठियाए जात रहे, मांग लेत रहे। केहू खात पियत देखे तो उन्हन नंगाई जाए तो कहाँ से दी, उन्हन ताई लुकवाई के धई देहे रहन। हम कुछ जानित नाय, कुछ जानित नाय, बस नात बात रिश्तेदारी 1 घंटा का आय। यका हम बताए देत ही नाय कि चार रोज ले यहीं गड़नता नाधे रहा, जोते रहा, सबका लइके हा हा ठुठू करे रहा, 15-20 दिन ले यहीं खाओ, नाचा गावा, सोवा जागा, ठीक है ना? राशन घरे के बर्बाद नाय हुए के चाही। अब आज के बाद उहे नून पीसा, मोट मोट रोटी संझा से। अब और हम आगे ना कहब, खुद समझदार यहाँ। ठीक है अम्मा, जौन कहबू वैसे होए अम्मा, जौन कहबू वैसे होए। मीरा जी कर ले भजनिया हो, प्रभु जी से लागी लगनिया हो। मीरा जी कर ले भजनिया हो, प्रभु जी से लागी लगनिया हो। जहर का प्याला राणा सांगा ने भेजा, जहर का प्याला राणा सांगा ने भेजा, मीरा जैसे पियली पनिया हो, प्रभु जी से